ठीक है, बैठो भैया, कहूँ से मांग लाई जाए, तब बनाई बनाई इंतजाम करी, तब खाओ। हाँ भैया, बैठो, जाए कहूँ मांग के लाई जाए। महाराज जी, अरे कुछ मिली उली, कुछ मिल जाए, लड़के 3-4 दिन से भूखे हैं, कुछ खाए पिए को होइ जाए महाराज जी। ओ महाराज जी। अरे महाराज जी, कुछ मिले भीख हो? मने हट्ठा कट्ठा बैठ हो, भीख मांगे वाले हो, तो इतना जवान हो, सब चारी ओर करे वाले हो। अरे लड़के तीन चार मांगे वाले, ऐसे मने यहाँ, मने जहाँ के करे चले के ना पाओ। अरे कहूँ मजूरी नहीं लागे, लड़के 3-4 दिन से भूखे हैं, कुछ दे दियो, बनावे खाए को होइ जाए, खवाई जियाई कोनो मेर। तो चलो, अभी हम करे चले तो दे चले। आज कुछ मिल जाए। चलो भैया, दूधो नहाओ पूतो होला, भगवान खूब बढ़ती करें। चलिए लड़कन का जियाई चलाए। आए। अरे कुछ भीख मिल जाए भैया। जवान हो गया, हट्ठा कट्ठा भीख मांगेगा। हाँ? ए, का करी भैया, ई मेरे घरे आइ गएन, जौन कुछ मांगे ना, वह चला गया। अब लड़कन के कौन में गुजारा होई दादा, कौन में जियबे जा लड़कन का। ई मेरे घरे भीखो नहीं मिला, जौन पाएन तौनो बहवा ढकेल दीन मारिन, तुम भी फोड़ दीन। ना भीख दिए तो तुम दीन, चली दोसर घर देखी, चले कहूँ मिल मिलाए जाए, लड़के कौनो में जिए। ई मेरे घरे भैया भीख न मांगे, ऊपर वाले गरीबी न दिए, चाहे जौन दे दिए। चलिए अब देखी चले। चलिए भैया, दुख के मारे देखो के मिले। भैया, देखे कुछ मिल मिलाए जाए तो। भैया, काहे इतना परेशान? अरे भैया, का कही, लड़के 3-4 दिन से भूखे हैं, भीख मांगे गए ना, तो भीख दिए के बजाय जौन पाएन तौनो बहाय दीन, मरबो कीने। अब लड़के कौन में जिए? तो चलो, आगे दुकान है, चलो, फिर ले खाए पी ले। चलो भैया। हाँ, बोलो भैया, का कियो? अरे भैया, जौन तो होए तौन ले जो, कुछ खाए पी ले, लड़के जी जाए कोनो में, भूखन मर जी हैं। चार ठो पाँच पारले दे दो। चलो, आज कोनो में यह खाए पानी पी के सोई जी हैं। भगवान तुम्हारा कल्याण करे भैया, ऐसे बने रहो। पापा आइए, पापा आइए। हाँ भैया, आए गए, जौन कुछ मांगे पाए ना है, तौन खाए लियो, संझा होइ गए है, पानी पी लियो, काल फिर देखा जे कोनो दोसर घर मांगब। लियो भैया, खाओ, खाए पानी पी लियो, काल फिर कोनो घर मांगब चले। लियो, खाओ। ले भैया, खाई लियो, पानी पी लियो, पहुड़ो, हाँ। अब संझा होइगा, खाई लियो, पानी पी लियो, पहुड़ो, काल फिर देखब कहूँ मांग जांच के लइबा, हाँ भैया।